भैया बाबू लोग, तोहरे लोग का का लागत है, हम इतना खुश आज काहे बाटी? अरे भैया बाबू लोग, काव बताई, मोटकनी से ना बिना बताए हम अपने साली के लइके आइत बाटी। आवत बाटी, रोडवा पहुँच गई ही, जाए के बा आने। बस एक दाई फोनवा करे, हम दन्न दे पहुँच जाइत बाटी, जाइत है वहीं अगुअरब हम। आज हम बहुत खुश बाटी भैया बाबू लोग, काहे कि आज हमार साली आवत ही। अब जाई, अब जाई के वहीं अगुअरित बाटी, ना तो मोटकनी आई ना तो हम यक से यक काम दिया करी। अब यहाँ से जल्दी निकल ली और जाई अपने साली के लइके आई पाऊ। हाँ, नाई तो जाइत हई अब, जाई निकरी देखी। अरे दादा, कहूँ आवत आवत तो नाई बा? नाई आवत ही, चलो भाग ली यहाँ से अब। ए, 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 चुप्पे चुप्पे कहाँ निकरत बाटे, कहाँ है? मने गोरू यहाँ भुखान परी बा, पियासी परी बा, ऊ नाई तोहरे बिलगात है नहीं, खाली लफंगई करे कह दियो तुम्हें जाई के। और आई के ना चुपाई मार के जाओ, कोयरवा काटो और लगाओ, भैंसिया दियो खाए, तब हिले बाय, ना तो हड्डिया उड्डिया तूर के ना दई दे हथवा में। चलो जल्दी से कहाँ दई दियो, जाओ काट के लेके आओ कोयरवा और गइया जल्दी से दई दियो, जाओ। जाओ दादा, इतना बच बच के जात रहन तब्बो मोटकनी देख लीस। अब जल्दी जल्दी इहो काम खतम कई दी, नाहीं तो अब हमें टोकन टोकन लगाई, कोनो बहाना बनाई निकली थई। अरे मोटकनी, ते काव कुल जगहिया अबहिन तो ओका डाले न हूँ, नाई खाती हो करे, सूतत ही बा, आराम करत ही, ओका सूते दे। और हम जाइत बाटी ना, तनी एक ठू काम बाटे, तुअरे खत्ती कुछ लावे के बाय, तो उहे जाई लई आई, तुअरे खत्ती साड़ी लावे जाई थे, जाई लई आई ना, तब आइत बाटी, तब हम तोहार जवन कहबू तवन आज हम करब, लेकिन अभिन जाई हम एक ठू सरप्राइज प्लान करे बाटी, उहे कई आई, कमवा पूरा कई आई, तब आइत हई। हाय रे मैया रे दादा, सरप्राइज हुए हमरे खत्ती। का हुए झिनकुआ बप्पा, का हुए बताई दियो तो। अरे बेवकूफ इंसान, सरप्राइज बताई जाला? खाली ही अगुअरो और हम ना लइके आई थी तोहार सरप्राइज गिफ्ट, ठीक बा ना? तो बस दियर होई जाई हमें, हमें जाई दियो अब। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, जा, जा। देखियो भैया बाबू लोग, यह कहालिन चालाकी। सरप्राइज तो हम हुआ बाज और यन्हे तो बढ़िया से करबे। जाई अपने साली पहले लइके आई। हाय रे मोरी मैया रे दादा, आज हम खातिर हमार झिनकुआ बप्पा लइके आहिन कुछ सामान ए दादा, कहिया से लागत है ना। अरे हमार झिनकुआ बप्पा सुधर गई, सुधर गई हमरे झिनकुआ बप्पा। अरे बड़की जिज्जी, बाटिउ घरा? हाँ हो दखिनहा, अउतिउ नाई, आओ घर ही तो रहबे, कहाँ जाबो? अरे हमार बड़की जिज्जी, आज तो बड़ा खुश लागत है यू। का बात बा बड़की जिज्जी, इतना खुश काहे बाटिउ? भतार काटो नहीं, कम खुशो नहीं हो सकी था का? आओ बताई, आज ना झिनकुआ बप्पा हम खातिर सरप्राइज प्लान करे बाटे। कहानी काव लइके आवत हिन, गई ना हड़बड़ाई में कहा थिन, तो खातिर सरप्राइज प्लान करे बाटी, भज गई ना आने। गई बाटी, उहे अगुवरी बाटी, जल्दी लइके आवे, जल्दी लइके आवे, उहे अगुवरी थी। तू बैठ के अगुवरो तू। हाय रे मैया, सरप्राइज हुए? ए बड़की जीजी, सरप्राइज का होला? कोनो सामान हुए का? पहली बार सुनित बाटी। भाग रे दखिनहिया, हमें खुदे नहीं पता बाटे। वो इंग्लिशिया में कुल बताई देलिन तो वो तनी तनी वो समझाई देलिन तो समझ जाइला। आ जवन लावत ही तवन लावे दे। हाँ, चुपाई मार के देखा जाई, हमारे खातिर सरप्राइज आवत है, हम बड़ा खुश बाटी, हमारे झिनकू बप्पा सुधरी गई। आ नीक है बाय हमार बड़की जीजी। आ जाओ दादा, कहिया से बड़कनू सुधरी गई। सरप्राइज, कुछ तो दाल में काला है, लड़की के बतावे पड़ी। इतना जल्दी तो बड़कनू सुधर नहीं सकत हिन, कोनो ना कोनो बात है जरूर, जौन बड़की जीजी के पता नहीं बाटे। चलो अब इन्हें देखा जाए कौन सरप्राइज है। अरे बाप रे, पहुँच गयन तो रोडवा पे। कौनी से कौनी आई है, हमें तो यह नहीं पता बाटे। अरे हऊ गनवा, सजा दो घर को गुलशन सा, मेरी साली आ रही है। केतना अगुअरे के परी, चली वहीं कहूँ बैठ के अगुअरी थई। दूर दूर तक तो नजर नाई आवत ही, ते फोनवा लगाई का? यह दे दूर दूर तक कहूँ नजर नाई आवत, इतना घाम बाटे। देखी और अगवा जाई के। अरे आई जाओ साली जी, कहाँ बाटी ये? देखाई नाई परत ही। इहू अरियन नाई है। अरे जीजा, यहाँ का करत बाटिन? अगुअरत हिन हम्मे। जीजा, ए जीजा, हम आई गयन। आई गयू? अरे हम कब से अगुअरित बाटी, आधा घंटा से ही अगुअरित हई, यहाँ वहाँ ताकित हई। चलो जल्दी घरा चलो। अरे जीजा, घरा तो जइही बाटे, चलो पहले घूमा जाए, चलो हमें चाट चाउमीन कुछ खियाई दे, तब घरा चला जाए आराम से। जेब में फूटी कौड़ी नाई बा भैया बाबू लोग, कैसे खियाई दी? कोनो बहाना बना के लेके चली थी। अरे काहे नाई खियाई दिया भाई, लेकिन अबहिन काओ। हाँ, अभी थकी मानी बाटिउ, चलो घरे तनकी आराम करो और संझा ले आवा जाई, खावा पिया जाई की। हाँ, और मोटकनी के बताए नाई ही कि तू आवत बाटिउ। चलो, हैं मेरे जीजा जी, है नहीं तो चाट चाउमीन खुल के कह दिया खिला दो, तब भी नहीं खिला रहे हैं। ठीक बा जीजा, ठीक बा, चलो। मानी गई दादा। हाँ, चलो, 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 चलो। बैगवा वैगवा कहाँ बाटे? बैग वैग नाई लाई हो का? अरे जीजा, का बैग लेके आई? हम सोचे ना कि कपड़ा उपड़ा रही तो जीजा हमार शॉपिंग वॉपिंग कराई दीहैं और का। हाँ, चलो अब तनी भर, अब कहे है तो चलो तनी भर आराम करी, फिर ओकरे बाद शॉपिंग करे चलब। अरे काहे नाई कराई दियब, काहे नाई? घरा चलो, आराम से खाई पी लियो मस्त के, तब ओकरे बाद चलो शॉपिंग कराई दीत है तुहें, जवन चाही तवन देवाई दीत है। पैसा कमी थोड़ो बाटे, चलो जवन मांगो मुँह मांगा चीज हम तुहें दई दियब, चलो खाली तू मॉलवा में बस। अच्छा ठीक बा जीजा, चलो घरा चलो। मोटकी, ए मोटकी, मोटकी रे। लागत है आई गइन, लागत है झिनकुआ बप्पा। देखिए हमार सरप्राइजवा का हुए। हाँ झिनकुआ बप्पा, बताओ हमार सरप्राइजवा का हुए, का लाए हो हमरे खातिर, बताओ। तुअरे ना अखिया माने तुअरे देखात ओखात नाई बा, माने दियख एतना बड़ा सरप्राइज तुअरे खातिर लइके आई, दियख ते। हाय रे मैया रे बापाई, तू कहाँ से आई गई दादा? तू तो आवे वाली रही एक महीना बाद, इतना जल्दी कैसे आई गई? आ नीलमी कैसे आई गई? अरे दीदी, अब बहुत लंबी कहानी है। अब हमरे लगे जीजा फोन करके कहिन कि आओ, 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 अरे बड़ा जिद करिन, तो हम कहिन छुट्टी होई गवा, चली घूमी आई दीदी हियाँ। हाँ, हाँ, भतार काटो, जब हम कहिले तब तहार छुट्टी नाई भय रहला। गोहूँ वहूँ कटत रहा तब कहे रहन, आओ गोहूँ वहूँ तनी कटाए वटाए दियो, तब नाई आए पाए रही, अब आए बाटनी ठूसे खाली। अरे हमार बहिन आए बाटी तो तू जाते ना तनी खटिया उटिया बिछाओ, बैठे बैठे कते ही खड़े रही हैं। अरे जीजा, तहार के गरम कुछ इज्जत उज्जत बाई कि नाई? अरे नाही साली जी, हमार इज्जत फुल है। अब ये तुहें दियख के ना तहार दीदी बौराई गई ही के नाते। जनते ही वो अपने दीदी के तू। दहिजरू पूत, बता इज्जत, हम इज्जतिया बनाई देब, जा जल्दी खटिया बिछा, पानी लेके आओ। अरे मोटकनी, कम से कम यहाँ तो बेइज्जती ना कर हमार, हैं? नाहीं तो जेकरे सामने देखो तेकरे सामने बेइज्जत करत रहत है हमें। ज्यादा इज्जत के ना हमसे ऊ ना करो, ठीक बाटे? बखान हम नाई कह पाई, जवन मेर बाटे मुँह मरुआ वैसे कहित बाटी। अब बताओ, बिना पूछे जाँचे हमरे बहिन के लई आयो है, हैं? हाँ, सलियासा रहलिन हरदमे, यहर वहर मुँह मारे के नाई पावत हिन अभी ना, तो का करे, यही मारे मुँह। चल तहूँ बैठ, चल घरम चली, बहरवा का बैठबे, चल, बड़ा गर्मी बाटे, इतना घामे बहरवा का बैठबू, चलो अंदरवा। आ तू यहाँ जाए के मुँह ना ताको टुकुर टुकुर, जाओ जाए के सब्जी उब्जी नीक के लेके आओ, बना के खियाई दी अपने बहिनिया के, जाओ। अरे अब्बे चला जाब, लई आइब। हाँ, तुरंते जैसे आएन तैसे भगाएब शुरू कई दिहु है। अबहिन हमार साली आही, तनी भर बतुआए उतुआए दियो, तब ओकरे बाद जाबे। दहिजरू पूत नहीं के तुम्हें भगवती माई लूट के लइके जाए। हाँ, कस कहत बाटे देखा, साली आही, साली आही तो सालिए बिना दुबरान रहले, तू जावन हियाँ रहो, दहिजरू पूत। भागी जाओ जल्दी, जाओ सब्जिया लेके आओ, ना तो बता रही ना, हथवा गोड़वा तूरी दिया, भूंक दिया, नहीं पकड़ के जाओ जल्दी से। इही के डर से, इही के डर से हम और नहीं अपने बहिनियन के बोलाइला हम अपने घरा, इही के डर से। अब भागत है कि नहीं, जाओ यहाँ से, ना तो डंडा उठाई के खदियर खदियर मार मार भगाई, भागी जाओ। जाइत बाटी, जाइत बाटी। अरे दीदी, तू जीजा के इतना बेइज्जत काहे करेलू? इतना तो अच्छा बाटिन जीजा। हाँ, हाँ, तुम्हें तो नीके लगी है। जीजा नीक बाटिन, जीजा नीक बाटिन। तोहरे लोग का बड़ा जीजा नीक लागल है। आई जालू घर फूके हमार। चलो, बैठो अब। जब मन कही तब पहुँच जाबू। हाँ, कहिला आवा ना करो जल्दी, जानते ही बाटू का। दहिजरा के, तबो आई जइहें। अरे दीदी, अब बोलाई लीन तो का करी, अब ही पड़ा। भतार काटो, हम का कहिला, हमहू तो बोलौते रहे ना। हमरे बहिन बोलाई तब तो नहीं आई जीजा, एक दिन तो फट के पहुँच गई। अरे दीदी, अब आई गइन तो चाय पानी देबू कि ऐसे बतुआबू ही खड़ी खड़ी, हैं? हाँ, चलो, चलो, पियो खाओ। अब आई गई तो खावे करबू, पीबे करबू, जाओ जन के खाओ पियो।